के एकदम सबसे बेस्ट लोकेशन पे हैला। और ई गाँव का बहुत ही खूबसूरत और बहुत ही मनमोहक, बहुत ही प्यारा दृश्य हो। आज कॉमेडी वीडियो का शूट होए वाला हो। ई हन कन्हैया भैया, कन्हैया लाल यादव। ई देखा गुड्डू राजभर जी, और इधर आप देख सकत है। तो भैया, सबके दिल से राधे राधे, हर हर महादेव। भैया लोग देखा, वीडियो शूट होया था और आप लोग लाइन लगा लिहा मोबाइल में और ध्यान से देखिए कि हम लोग का करत है, ठीक ना? अपन अपन प्यार दुलार आशीर्वाद भैया लोगन बनावत रहिया। हाई चुरैन के संगे ले खाली मार खाए बदे देखत रहिया, मनोरंजन ले दिहा। आ एक एक लाइक, एक एक जौन होगा कमेंट आराम से हमें करत जात रहिया, देखत रहिया, ठीक है? तो भैया, ई पूनम यादव हईन और ई साथ में रेनू जी हईन और उधर गुड्डू जी के तो सब लोग पहचानते हैं। के पहचाना? आज देखा, कॉमेडी वीडियो के यहाँ शूट हुई और यहाँ का लोकेशन आप लोग के दिखावत ही, सबसे बेस्ट लोकेशन हो। अगर सामने से कैमरा का दृश्य दिखाई तो देखिए आप लोग तो कहिए कि गजब का एकदम लोकेशन हो। अभी देखा सामने का लोकेशन कितना खूबसूरत और कितना प्यारा नज़ारा हो। और इधर देखा कन्हैया भैया लगत हो कि वही मोबाइलिए में वाला हो। स्टार्टिंग धीरे धीरे शुरू करे खेला हम सब। तैयार हो चुकल हउवे। चला लोकेशन ला। हाँ, पी ले जा, काहे से कि अब मैदान में उतरे के हो। नदी किनारे ना, ऐसे गरमत है, कुछ कुछ है ना। नहीं, हवा आज को ना चलत हो। नहीं, थोड़ा सा मने आयल भी है, यहाँ तक मतलब वो ठंडा लगी कि पूछा मत। बस अभी गरम है ना। हाँ, सब लगी कहाँ पे? अब तू लगा ई जान लिया कि बारिश आई, आज पूरी पतरी पर से बही। आज बारिश आई, पूरी बही, मजा आराम से। आई। चल। यहाँ ले हमार सीन ले। भैया, हम मतलब बिहार से मतलब उसियाल है। ओके। ठीक है? तो भैया, अब कॉमेडी वीडियो स्टार्ट हो, बस आप लोग लाइव वीडियो में सिर्फ जुड़ल रह जज्जा। हाँ हो, कोनो बात आ। थोड़ा हमें हिंट दे दे, हाँ। हाँ? 5 मिनट का? झूठा 5 मिनट का? ए गुड्डू बेटा, हमार बतिया सुन बा। पकड़वा की। देख ला। हमार सुना यार, उनकर मत सुना। ए, चुप रहा, मत। जैसे थोड़ा हमें हिंट दे दे तो वीडियो खराब नहीं हमारी। जैसे तू हमार भौजाई हो, हमार तू बियाह ना खराब कर। बराबर। हाँ, हम गुस्सिया के यहाँ आके बैठल ला। ठीक है, हम बियाह बेले गुस्सिया लेला, हम कोनो काम धंधा ना करत। हम कहिला? हाँ। अच्छा। तू लोग गाँव का लड़का, गाँव को हुआ नहीं तब मतलब भैया बन जाओ, मन कहा इन गाँव को जाइए। चल। अरे तो कौनो उम्र समय भी होला बियाह शादी के कि अब हियाँ, अब कौन उम्र होई हमार? हम लोग तो लड़की लड़का होई गइल होता। बाउर खातिर निमन है, निमन। ले ले, ये तो कोना कर। हाँ, पीछे जाइए। ए भाभी, देखा माई कोई खाना सही सलामत। हमार सही है, अपन देख लिया। चल। रिसीवर देख लिया गुड्डू भैया। ए मड़ैया में से ले ऐसे कह के। एक बार हम है, ए भा, आके ना, हे देखा, तोही लोगन देख ला एक बेरी। ठीक है, भाई हमके उतना ना। रोज हम गाना मारते हैं ना। कौन सी? हमार लगा दे तो तू ना जनबू। चला। तो लगावा तनी अपन। देखिए तोर कितना बड़ा। हमार बिगड़ गल, पटक के फोन न लोगन। इथे अखिलेश कश्यप वाला हाल करत हईन। ओके करी? ओके। बियाह शादी लोग ना करावत है, हट। दिमाग खराब करत है सब। जब तक सब बियाह शादी हमार ना कराई, एक काम भी ना कर, एक काम भी। गोरू चराइला, कुछ भी काम ना करब, ना कुछ करब। जब तक हमार बियाह ना करवाई सब, वो सब घरे के एक काम ना करब, ना इधर उधर खाना पीना कुछ नहीं, वो सही रहब, भूखल प्यासल रहब। जब तपस्या कैले शादी विवाह होई तो यह करत है। दिमाग खराब हो जाता हमार त। जौने घरे जन्म ले लेली कि तब तक दूसरे घरे जन्म ले होता, कहिए शादी विवाह हो गल, हमार दू ठे बाल बच्चा रहता, हम अपने लड़का बच्चा में रहती। का बता जा, भैया भौजी के तो वो लोग के तो हो गल बियाह शादी ना, वो लोगन मजा लेत हुअन, बाकी हम मतलब तोहा गैया गोरू समझ में ना तो यहाँ तू का करत है हो? हाँ? कैसे नहीं आई पूछ रहा, तुम्हार मनात है। हम घरे के भौजी देखा एक काम न करब, सौ की सीधी बात तो बता का दे। खाबा कहाँ से ना करबा, तो काहे ना करबा के हवे तू? हाँ? तोर भयल का बुखार उखार है? पेट उट पिरात है? का भयल अब तू काम ना करबा? अच्छा, मतलब तो लोग के ना पता है? अरे का पता रही हम्मा? बीमार तू है, पता हम्मा रही, का भयल तुम्हें? जैसे तोरे संगे भैया हमन ना। हाँ, है इनका। तो लोग का शादी विवाह हो गला ना? तो लोग का शादी विवाह हो गला कि नहीं? अरे काटा कारल, वही तो उठा ले, उठा तकला। वही चलत है, एक चाहत रहल। हाँ, तो हम मैनेज कर लेला। काट दे। हाँ, बोला, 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 भैया, बोला। भैया, भैया, तू बोला, भैया, तू बोला, बोला। रुका, बोला, कुछ अपने मन में हम अरे रुका हो, अब वो एक क्लिप हो गल, अब दूसर। हाँ, तो का बोला? हाँ, ओके। जैसे तो लोग का शादी विवाह हो गला। हाँ, तो का करी, ना करी? छोड़ के चल जाई? हाँ, तो सही हमरो करवावा ना, हमरो बियाह करावा। अरे, तोहार फुकरे जब उमर समय होई तब करबा कि तू आजा, तोहार नैन मटक्का करे के चाहे लगल। हाँ, अब कई दिन का है, तुम्हें मेहर चाहे लगल। उमर समय? हाँ, और का? दाढ़ी इतना बड़ा बड़ा होइ गयल, दाढ़ी हदे कहिया से सेटिंग करत है, छिलवावत है, मोछ बड़ा बड़ा होइ गयल, बार बड़ा बड़ा होइ गयल, हम इतना बड़ा हो गइली, अब का चाही? लड़का अबहीं ना 15 साल में सबके दाढ़ी मोछ रेख सबके आई जाता, ठीक ना? अबे तोहार जवानी ना चरचराइल है, तो हम मेहर चाहे लगल अबहीं, समझ में आयल? बकवास कम करा, काम करा घरे का, उमर समय हो तोहार बियाह कई जाई। हाँ, सबसे काबल के बुढ़ा जाई, बुढ़ा के लद के चल जाई हम। कहाँ चल जाबा? बनारस। अरे बउरहा, तो एकदम से लंठा है या का? बियाह बदे पक्कल रहला उमर, तब बियाह होला। कच्ची उमर में बियाह करबा, खराब हो जाबा। पगला जी, उमर समय होई तो बियाह होई। अरे कम से कम 25-26 साल का हो जा तब बियाह होई, कि तू भाई 16 साल का तो हम मेहर चाहे लगल। क साल का ही? 16 साल का। अब खा खा के तू पिल्लवान पला था, तो ओके बाद हम का करी रो, तोहरे जवानी चढ़ा रहता है। हाँ? गाँव में कुल लइकन का शादी हो गल, बस हम ही एक ही ऐसा नहीं जौन रड़ुआ है। तो हम तो कहते कुल मेहर कन दिन ज्यादा काम चले। हाँ? अरे तो तू सबसे छोटो है, ई कहाँ भुलात है? अरे कुल जही ना देतन, कुल मार के भगावा ना कहना, जो अपन बियाह कई के मजा ले। अरे तो गाँव में तो सबसे छोट है भैया, तो सबसे पीछे बियाहवा होई, ठीक ना? तो ऐसे कह रहे तो भैया कि पहले तू अपन दिन कर, पहले हम ही अपन कर ली, तब तू ही कर लेता अपन। जब तुम्हें इतना मेहरी के चस्का लगल, तो इतना मेहर चाहता, तू एकदम बौरा मेहरी बदे त। हैं? बोलो चाहता ना कि हम एकदम मेहरी बदे पागल भइला, हम अकेला हम सुत बैठ ना पावत है, हमें बेचैनी पकड़ ले, पकड़ के हम मेहर सुते चाहत है। देखा भौजी, हम घरे के एक एक काम ना करब, सबके सीधी बात। हम और हम खइबो ना करब, इहो बता देत हई। ऐसा ना कि काम ना करत हई त खाई, खइबो ना करब, भूखा प्यासा पानी बिना मतलब कुछ ना तू करब। था पे बैठा ला, का बोल जाते सब बैठा रहो धरना पे। हाँ, ई हमार धरना समझ ला तो लोगन खातिर। तो ऐसन करा, अगर लड़की ना मिले तो कुकुर पिलाई चली है ना। पागल हो का तू? हाँ, तो सोरी में गोड़ नाक के तोरी। इतना जट मंगनी पट बियाह के करी? लड़के का मने देखी तब होई कि तुझे चाहे तुरंत हमें मेहर अरे तो कब देखबा, कब देखबा लोगन? घरे बैठल हुआ दोनों जने मजा पानी लेत हुआ, तो देखा जइबा कहियो। कम से कम हमरे बारे में सोचल करा कि हाँ, ओकर उम्र शादी हो, तो बियाह हो का गला। मालूम कि तू एकदम बेचैन भला, एकदम पागल भला आमात ना है, तो एकदम बेचैनी पकड़ ले मेहरी बदे। हाँ, तो यह बतिया साफ साफ खुल के कहा के चाही ना, तो मुँह बारे के कोने, वो कोने, एक कोने दौड़त का जरूरत है? अच्छा, केहू कही कि हमार बियाह करत, केहू कर, तू कहत रहलू अपने बाबू से? तो हम तो लड़की तब भवा काले तब बियाह भले, नहीं तो उम्र समय भल तब बियाह भल। तोहरे के नहीं सबकर थोड़ा ना 16 साल में सबकर चरचराए लगल जवानी, सबके मेहर जमाए चाहे लगल रहा। तोहरे के नहीं कौनो लड़का ना रहना घरे में। जा तू भौजी यहाँ से हटा। जाए का हम? कहे तो बहुत बुरा लगल है। अबे तू कई दिन कहा तो हम मेहर चाहता पकड़े बदी। हाँ? लाज शरम ना लगता तन्नी से। तोहरे आगे आगे लड़का भाई बियाह ना भला। आर्यन के देखियो, उनका बियाह हो गया ना? हाँ? मुँह ना देखा तन गया। हमके दुनिया के ठेका थोड़ी लेवा के बा। हाँ, तो तोहरे तो ना आमात है, तोहरे तो मेहर चाहता तुरंते मिल जाता, तू तुरंते ले जाओ सुतबा। जा कोयर ना बा, देखा थी भैया बात करत थी लड़की देखा वाली। देखा भौजी, हम कुछ भी ना करब, हम सबको सीधी बात बताता हई। हम जा फिलहाल, ठीक है? हाँ, लेकिन हम कुछ कोनो काम धंधा करब ना, सब सीधी बात बता दी। ये फुकरे से इतना दिन में बौरा लेके मेहर चाहत हा, बढ़िया बिटिहनी चाहत हा, बौरा लेके फूक दी जर जाए। कहाँ जाई हम बिटिहनी खोजी कि बिटिहनी चली बटोर के लिए, ये मेला वाला लगल है का, कत्ते दिलदार लगा ये मेला में। एक बजे बिटिहनी बटोर चले, उन्हें फुकौनो करी, ओकर बियाह करा, वो एकदम चरचराइल ओकर जवानी, ओकर बिना मेहरी ओकर जवानी थामल ना करत हा, ओकर जवानी छान बड़े कुल डाकत हा। चली कहीं इन्हें फुकौनू से। आज एको फलरसवा नहीं आवन, का बात है यार? इतना दिन हो गल, कितना दिन बाद चला तो पता है? कुछ करत रहा है, ए भैया, एक खड़ा होके कुछ करत रहा, इसे कसल उसल करा। तो भैया, फॉलोअर्स लोग कहाँ है यार? वो ना करत है गुडुआ, हाँ। कहाँ रे? एक ही काम ना करत था, उ कहत था कि हमार बियाह जब से होई तब से हम ऐसे ऐसे ना करब। हाँ, चला। ठीक है। चला भैया, भैया चलाओ कैमरा, कैमरा चलाओ, कैमरा। माइक देबा अम्मा? पहले सब ये गड़बड़ गड़बड़ हो जाला। तो मतलब तू तुरंत नहीं यार, ना आवत यार, ये हई वाले में ना आवत, हम बहुत दिया देख लेला। ले। हरियर बरत राजू तोहरे में। तो हरियर का बरक चाहिए ना। हाँ, मतलब हरियर नहीं, नीला बरल भैया। ये भाई रुक जा, तनी से देखिए, बजिया एक चेक कर ली। चेक कर। अवजिया ना थे यार। बढ़ावा। वीडियो कहाँ चलत हो, का अवजिया आई? अवजिया चालू करा। का करी ना करी? सही था एकदम। अब सही। हाँ, तो सही हमरो करवावा ना, हमरो बियाह करावा। साफ सुथरा भी है। अरे, तुम्हार फुकरे से उमर सब जितने भी भाई फेसबुक पे जुड़ल हन, सब लोग। फोन पे कितना अपन काम कर सब। बस आपन काम करा। ना, मतलब उधर से आवा, पीछे से आवा। चला, हम आ जाब। हाँ, चला। ओके। बतावा। चला भाई, बरसात में मड़ई गिरी जाई। कह दिया एक बकचोदवा के कहे कि गुड्डू बच्चे तो इसे सरपत काट लिया, एक गुड्डू बांस ले ले, ऐसे ही कायदे से बन जा, देखा अभी गिरत भरा थला। ठीक है, तो सारे जैसे कोनो कमवा धमवा के समझ में आवे कि का करे, खाली दोस्ता यारन में खाली घूमना करा, बढ़िया पार्टी नहीं करा। का बोले? यहाँ तू मड़ई छान देखत है। कह दिया होता कहे कि तैसे बच्ची सरपत उरपत काट देती, मड़िया बना दी, देख कुल दोनों नहीं गिरत है एकदम। कौनो काम घरे करत ना है, कौनो काम ना करत है, जान काहे? रखे बदे? काहे? उनकर जवानी छान डाकत है। जवानी छान डाकत है, हाँ। मतलब? मतलब तू ना समझत है?